अरे काली काली साड़ी में कढ़ाई नहीं होती है गुरुजी, कि काली काली साड़ी में कढ़ाई नहीं होती है गुरुजी, मैडम जी की याद में पढ़ाई नहीं होती है। सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा। यही तो रहन है, का होई गवा? देखाते नहीं बा। ए लौंडे, लौंडे, ए सूरजवा। का बाबू? हिया। का बाबू? यही डंडा रखे रहे, हेराई के का? का यार बाबू, कैसे हेराई गया? ई बतावा, चड्ढी ना पहने रहा का? अरे, उल्टे, उल्टे, उल्टे सीधा बोलू, आए। काहे मारे का यार? डंडा कहा था, डंडा। अच्छा, ए, उ वाला डंडवा जौन लइके गोरुआ ओरुआ जात रहा है? हाँ। उ असल में बाबू रतिया में सोवत रहा ना, तो तोहार निकुरवा ऐसे बोलत रहन जैसे लागत रहन साँड़ बोलत है। तो जौन मंगरू वाला सड़वा छोड़े हाँ, उ इही मुआवत रहन है। तोहार अवजिया सुन के तू ही के मारे है ना, तोका अबे तक निपोरी डाए हो। मारे बहाई चला गई गड़हिया में। तो ला ना पाऊ तू ससुर के नाती। अरे तो गड़हिया में कैसे हिलबाई? अरे दिना में हिल ले हो तू ना। का भी नहीं? अरे दिना में हिल के लाए होते जाए के। हाँ, मरे थोड़ी है, पानी भरा बाटे, हिलते मान तो हमार ऐसी तैसी हो जाए। मछरी मारे खोद तो न कहा तू पानी भरा बा, तब तो हम दिन दिन में डूब रहा तू। तू बाबू हरदम जान ले उल्टा ही सीधा ये बतौबे दुनिया भरे। का जनी कहाँ हम जौन आटे मछरी सछरी मारे जाई थे। अब भाई लतियौबो करत तो, कि तो डंडा हेर के लेके आओ हमारे। काओ? डंडवा हेर के लेके आओ, नहीं तो कल लतियाओ बहिन। अब उ वाला डंडवा न मिले है, ई लठिया ले जा। हेका लैला हेका। इतनी गरू ना है, मोट क्या है? का छोट यह राजू, इतना बड़ा थोड़ी चाहिए। अरे, अब इतना बहुत आ तोरे बराबर बा। कहा ताई मोट यह है। अच्छा, अत का करबे सुटुक्की एस गोदाही लइके मेड़ पे जात रहबे, पता चला धरे पहले पोच से उल्टी गया। ए बाबू। का? कहत ही, आज आटे 15 अगस्त, और जौन आटे हमका झंडा लाए देता, जाब स्कूलवा में। झंडा हुआ स्कूल में लगा बा, बड़ा के। बड़ा के? हाँ, बड़ा के स्कूलवा में लाग बा झंडवा। का करबे तू झंडा ले जाए के? नहीं बाबू, सब लड़के ले ले आवत हैं, और गाले में चपकवाऊ वाला लाए देहा। हैं? ओसने जाबू का? ना खाए ओली नहीं। अरे कहा ताई वैसे न चला जा बेटवा, पैसा ना है ना अबहीं। ना है, उस तरह हम ना जाबे। आज 15 अगस्त आटे, लाइक they, समझत है कि ना? काम करावे में तेज रहत है, बस कौनो सामान मंगाओ, लौटे ना है। अब हम जाए बुढ़ाई गए तो का बाजार? नहीं बाबू, बाजार का करे जाबे? अपने गाँव में जौन पूदन है, नहीं गुंटिये पर रखा रहन, हम देखे। चल ठीक है, रुक, लेके आवत ही। हाँ, ठीक है बाबू। हाँ। तब तक जाई जौन आटे, महंगुओ के देखी जाए कि ना जाए। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा। का हो महंगू, अकेला अकेला हमका बोलाया ना है? का करी भाई, तोरे घरे जाए, तोर बाबू डांटत हैं। बग्गे, ओका कुकुरा के अपने घर से बहिया दीन। अपने बाबू के बहिया देबे? हैं? अपने बाबू के बहिया दे, हाँ? नाही बे, हमरे घर जौन कुकुरवा रहत रहन, ओका बहिया दीन। सर ने के हम तोरे बाबू के बात करत ही। अरे यार, अपना बाबू का हम बहिया देब घर से, बताओ ता। और नहीं हमका पैसा कौड़ी देत हन, जौन कुछ मंगाए तो नहीं लावत है। हम अपने बाबू से मंगाए, झंडा लावे गा। हाँ। हाँ, तो बीत गया तब ले चलबे ना। नाही, बस आवत हो यहाँ, चलिए हमरे घर बैठे रहते अंदर, आइए चलब। चला ठीक है, लेकिन अगर बिगड़िए जाने रहा फिर। का फाने क्या? बिगड़िए तो जाने रहा फिर। तोरे बाबू हमका बिगड़िए तो हम जान ले, तोर ठिकावो न करे। ना, नाही ना बिगड़िए यार, हम जब तक बैठे रहा बाबा। चला। बैठा। गाना वाना याद करे हा? अरे यार महंगू, आज का होए खाना उना भर के यार? हम कहा था यार आज हुआँ लड्डू मिले। हम लड्डू के बात ना करत ही, खाना वाना के बात ना, ये गाना के बात करत ही। गाना? हाँ, गाना याद करे हा? यार, एक ही सोहर याद करे अही। हुआँ गदेला भा जाबे सुनावे सबका, हैं? कब भवा हो? हम कहते हैं यार, हुआँ सोहर ना गावे का है। हाँ। गदेला ना भाई, हुआँ मतलब स्वतंत्र भा रहन आज के दिन आपे देश ना। अच्छा। देशभक्ति गाना गावे का है। कहो, हम तो यार रतिया में सोहर याद करे है यार। कम से कम मालिक भक्ति गीत याद कर ले होते। अब चला देखा, रस्तों में याद कर लीजिए। ले। यार बाबू हमरा ला देहेन। ए बे, एक ही वाला हमहूँ क दे देउ। का? यही वाला एक ही और दे दे हमका। काहे, तोका दे दी हो? एक ही दे दे बस। ले, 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 दोस्त है, दे देते हैं। हाँ, यहीं चपकउबे हथवा में ना। का रे, ससुर के नाती जब तोहरे बिना लाए त का करे इनका देतिया? अरे बाबू, दोस्त है ना माई। ही हाथों में चपकउ जाना, जयराम करी ना तो दिखाई जाए। ले, बाबू, ए बाबू। आओ। हेमू रावा। का बा? ऐसे घूमा। आप सही है। जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय भारत। अच्छा, हमका हमरे बाबू गरियावत आवे, ठीक न हो। जल्दी लगाए ले, टाइम से पहुंच जाए स्कूल। अब देखा बाबू, अब यार देखा, घरे में हल्दी चुक गया है, अब हम दुकान उकान जाब ना, इहे लगाए चला जाब। हल्दी ना कहते, कहते जल्दी लगाए जा, 8 बज गया है। अच्छा, अच्छा, ए, लगा दे यार। टाइमियो देखा था कुछ, कै बजता है? हमरे बाबू यार पता नहीं कावन नासई बरबरात रहत हैं राजू। साले तू खुदे बहिर जा, का हो यार नासई बरबरात रहत हैं। पता नहीं का भुनुन भुनुन लगाए रहत हैं। ते करिया हबे, छिप जाता है झंडवे। अरे लगावा करिया जिन गोर बनावा, ठीक है ना? एक हमरे बेटवा हम करिया करिया कहता, अपना बहुत गोर आ जान। का तू कुछ बोलत है का? हमहिन के बोलत है, इवना ना आई तोरे हियाँ। अरे बाबू, आज के दिन ना बोलत है, दोस्त आ हमार। चल बे, रास्ता में निकाल के लगाओ, निकलत ना बा। चल, चल। जा। जाते बाबू। कहो, कौन गनवा याद करे यहाँ तू? हम तोहका ना बताउब, चला। का हो? मतलब यार, तू यार पैसा पाए के हमका ठेल के लाई ले है, दे हमसे। हम ना देब, समझे कि नहीं, हम पाए ही। का? हम पाए, हम ना देब। देखा, अब गद्दारी करत है, हमरे माटी लाके हम कैसे जाबे स्कूले भाई, गुरुजी मारिया हमका। हम ना जानी, समझा? हमका पैसा दे ना, हम बता देब अपने बाबू से। हमहू बता देबे, समझे ना? हम चलते गुरुजी से बता देब, कह दे हमार पैसा छोड़ लेन। का हम फोड़े? अगर झूठ बोलबे फिर मार देब भाई, गिरा के मारब ही, बता देत ही। पैसा छोड़ ले, हम एका कहबे। पैसा का छोड़े, हम देखे बा, लाल है अपना, हरदम जो ना तू होशियार बनत रहत है। हम देखे, चला, समझे कि नहीं, हट जा, चले को चल ना, हम जात ही। हमका पैसा दे, समझता है ना, साबुन मंगाउब ना, हमरे बाबू मरिहैं। अब हम चलो, जब छोड़ के बताऊ देते ही। फिर यार, वह उल्टा सीधा बोलत है यार, हम तोका छोड़े ना है ना यार, तबो। हम कहते छोड़ के चला जा भाई। यार, 20 रुपया है, 10 हमहिन दे दे यार। नहीं। चला, चला भाई, गुरुजी से बताई तोका हम। चला। नमस्ते गुरुजी। गुरुजी नमस्ते, जय हिंद, जय भारत। नमस्ते। अब का हो, सब लड़के चला गएन, बतावा, 1 बज गया, तू दूजने वहीं आवता है, कहाँ रहा है? अबे का कहत है गुरुजी? चुप बे, हम बतावत ही। कहते गुरुजी, रस्ता में दो तीन जने मिल गए रहे ने, खेलत रहे, त हम कहे चला बदी बदा होई जाए फिर। अच्छा, हुआँ रस्ता में खेलत है, मतलब हियाँ स्कूल नहीं आवे का? अब कहो, 6 महीना बाद तू स्कूल आवत है, वो ढंग के कपड़ो पहन के ना आया है। ए, कम से कम आज के दिन नहा के आवे के चाही। नहीं गुरुजी, हम कहे घरे गाव गाव चलते हुए स्कूल में गाय देबे। अरे हम बहरे गावे के ना कहते, नहा के आवे के कहत ही। गुरुजी, यानी महंगू हमका रास्ता में ठेल देहन 20 रुपया बिना। कहो। ना गुरुजी, हम ना, झूठ बोलता है जान के, जाना हम मार खाई यहाँ। चला ठीक है, आज तो गया है, याद है कुछ? कुछ याद है? हाँ गुरुजी, याद कइ के आए ही, आप इजाजत दें, हम सुनाई तुरंतै। चल सुनाओ। तो सभी भाई बहन से हाथ जोड़ के निवेदन है कि आप सबके सामने एक छोटी सी गीत प्रस्तुत करे चलत ही। अगर कौनो हमसे ओमा गलती होए तो आप सबसे निवेदन है कि वो गलती का क्षमा करी। तो पहले ही बताओ, सामने जब केहू है ना, तो निवेदन कैसी करत है तू? हैं? अरे गुरुजी, हम देखा आपके हिसाब से बच्चा ना यहाँ चला गा है। हाँ। लेकिन हमरे हिसाब से सब यहाँ देखा, देखा वो बैठा है, सब देखत है कि ना? चल अच्छा सुनाओ तो। तो ले लो, ले लो ये सास जी ललना मेरा, तुमको दादी कहेगा, ललना मेरा, तुमको दादी कहेगा, ललना मेरा। ई का गावत है बहिरत है? हियाँ के एगो लड़के भाई का सोहर गावत है? गुरुजी, यह याद ही करे रहे, रतिया भी याद करे है हम। बहुत नीक चीज याद करे बाटे ना, कौनो ढंग गीत सुना। गीत उस तरह ना याद है गुरुजी, चुटकुल्ला का याद है, सुना दी, बहुत मस्त चुटकुल्ला है। चल उहे सुना चुटकुल्ले। अरे काली काली साड़ी में कढ़ाई नहीं होती है गुरुजी, कि काली काली साड़ी में कढ़ाई नहीं होती है गुरुजी, मैडम जी की याद में पढ़ाई नहीं होती है। गुरुजी चुटकुल्ला यार सही है। जौन दिन मैडम जी ना थोड़ा लिपस्टिक विपस्टिक लगा के आ रहा थी, वो दिन घर जाए थे तो नहीं सपने में आवत थी। अरे, नहीं कि 15 अगस्त के देशभक्ति गाना गउबे कौनो की? ठीक है गुरुजी, का आवत है। देशभक्ति गाना सुनाओ। सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलिस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। जय हिंद, जय भारत। बहुत सही है, अबहीं सही सुनाया। का? अरे, अबहीं सही सुनाया। हाँ गुरुजी, थोड़ थाड़ वैसे जो ना याद रहने। और कौनो गीत याद है? नहीं गुरुजी, हमका कुछ ना याद है, इनहू सुन लें आप। तुहू कुछ सुनावा हो, याद है? ए गुरुजी। हाँ? हमारी नमवा। अरे, नमो दे दे, पहले इनहू सुनाई दे। ठीक है। सुनावा। ना कजरे की धार, ना मोतियों के हार, तुम कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। हियाँ हिंदी गाना सुनावत है तू? तो कौन गुरुजी? देशभक्ति गाना तोका ना याद? गुरुजी, हमका जौन याद आन, वो गाए डाइन सब। का कहत आ गुरुजी, ये कौन गनवा गावत रहन जौन मारे लागे ने? अरे यार, हिंदी गाना गावत है ना, कजरे की धार। ए, देखा, चाहे घर में कुदारी में धार न हो। अरे, देशभक्ति गाना याद है ना तोका? ना गुरुजी, और ना याद है, बता तो जौन याद रहन, वो गाय लेन बहिरा। का हमका कहत हा? अरे वो पहले। हमार गनवा कहाँ गाय लिया तू? अरे तोहार गाना कैसे यार, जे लिखे हो, ओकर गाना याद तो है। हम गाना वो याद कर क्या रे, जौन गाय दे है। अच्छा, यहाँ लड़ा ने। अबे, अबे। इनाम ले पाए। अच्छा, चलो ठीक है। ले। गुरुजी, हमका कॉपी दे, हमका पेंसिल देता, हम वो कॉपी दे दे। अरे, तू देशभक्ति गाना सुनाए, तू का सुनाए? हिंदी गाना हियाँ सुनावा, हैं? गुरुजी, अब से याद करे रहा, दे दे। अरे, तो गुरुजी जौन इनाम देंगे, वह लेके पड़ी, जबरदस्ती लेबे तू, हैं? गुरुजी, लड्डुआ? लड्डू नहीं, नहीं, ये कुल्फी है। हाँ? कुल्फी। का गुरुजी, लड्डू खतम कराए दे, हाँ? अब यह बचा रहा, लइ ले। जाई गुरुजी? अब जाए, अब का करबे हियाँ, बहुत समय से आऊ है। तब जय हिंद, जय भारत गुरुजी। जय हिंद, जय भारत। वंदे मातरम गुरुजी। वंदे मातरम।